हमें मम्मी बोले क होइ बोला, और नाहीं तो ना तू हमरे लगे से निकल। भाई, मत। दादी, तू झूठ बोलतू ना, तोरा लगे जाब ना मम्मी लगे ना। कहाँ जाबा ए भैया, सुना, ए लल्ला। माई। हाँ भैया। हम तैयार हो गए, जाते हैं। खुश रहा बेटवा, जा। ठीक बा? जल्दी आया लल्ला। ठीक है अम्मा। ठीक बा, जा। हे बेटवा, बेटवा। हाँ, हे अम्मा। भैया। हाँ। ए भा लल्ला, हाँ, जुग जमाना बहुत खराब चलता, आराम आराम से जाया, गाड़ी से आराम से आया भैया। ठीक है अम्मा। हाँ, चला जा बेटवा, जूड़े जूड़े लइके आवा। ठीक है अम्मा, जाते हैं। हाँ, जा। ठीक बा। अरे राम रे, का बताई, पतोहिया के बड़ा याद आवता, केतनो नाई गोड़वा हथवा मालिश कइ देत रही, के दबावे ओकरे बिना। बहुत याद आवत, ओका मार डाले से बप्पा रे। कैसे दुख कही। दादी, मम्मी कहाँ है? हाँ भैया। मम्मी। ए भैया, यहाँ आवा। का करबा मम्मी, खाना खाया? ए? अरे नहीं। अरे हमार करेजा हो, जाए के खाना खाइ ला, तोहार मम्मी गई न बेटवा, तोहार नानी बहुत बीमार रहीन, गई देखाई। अच्छा। हाँ, मम्मी टेंशन जिन ला बेटवा, अब है ना, तोहार पापा एक नई मम्मी लियाई, और एकई मम्मी गई बा, तोहार नानी बीमार है, सुग्गो सेवा करे गई। जा घरे में लाल। दादी, तू काहे रोवत हो? अरे बेटवा, हम रोवत नाहीं है। ओ भैया, ये हमार गोड़वा में सूजन बा ना, बहुत पिरात रहा। वही बे सोचत रहे तोहार मम्मी होतिन दबौतिन, मम्मी त गई ननियौरे। जा बेटवा, खाई ले, जा। जा। अरे हमार करेजा। बताओ, नान के लड़के का समझाई हम। ओ बेचारा क अंदरवा जियरा कपोटत होए, हमार मम्मी कहाँ है? बिना माई बाप के दिन देखत है। देखी खनवा निकालेस कि नाहीं, खियाई पियाई देई। का कही ओका हम, हाथ गोड़ कामइ नाहीं करता। लियाई का आवत होए खाना। भैया, काहे बाबू तू मन लटकाए है? लल्ला, खाना ना खाया का भाई? नहीं। अरे बेटवा, गोड़ हाथ काम ना देत बेटवा, जा तू लई खाई ला, टेंशन जिन ला। अबे तोहर बाप तोका बिना आइसक्रीम लइके आवत हन बेटवा। नहीं मम्मी, हमारे तो मम्मी नैहरे गए हैं, हमका ना बताए, अगर बताई देंगी तबे हम खाना खाब। अरे बेटवा, अबे छोट है, इतना जिद अच्छा ना लागत। जाना, जिद ना कइ जा, दादी बोलत हइन ना कि तोहार पापा आइसक्रीम लेके आवत हन, जा हाथ गोड़ धोई के आवा, खाना खाई ला बेटवा। ऐसे जिद ना कइ जा दादी से। हम खाना ना खाबै। हे भैया सुना, काहे ना खाबा? हे लल्ला, हे हमार करेजा। हे भगवान, तड़पाई तड़पाई ओकरे महतारी के मारे, इहू जियरा तड़पता महतरिया बिना। कैसे काव कइके समझाई हम? हे राम, ये दिन देखे के रहा हमें। एक्कई औलाद हमरे रहा, सोचे अच्छे से रहे, सोचे तलाक दे दू तो एकदम से खतम कइ दिए। देखी कहाँ गनतिया हमार। अच्छा सुना, मम्मी आई घर में, छोटा बेटवा बा, आराम से संभल के अपन बेटवा खनी रखल करो। चला। ठीक है। माई, ए माई। का भैया? ए माई, इधर तब पतोहिया आ गए। ए बेटवा आवत है, रुका रहा। ठीक। थमा रहो। हाँ माँ। का कहत हो? कुछ नहीं। इधर हमार माई कितना प्यार से आवत बा। गोड़वा बन्ने धइले है बेटवा, तू दूरिया रच के रहो। अरे दुलहिन, रच कैसे होई जा, नाई नुहुरात हमसे। हाँ, बड़ी नीक देखात बा पतो। भैया, हाँ, माँ। लइ चल घरे में, आवत हई हम। चने चौरा चढ़ाई घरे में ले जाई? हाँ, लइ जाओ। चला। आवत ही। घरे में चला। आवा हियाँ बैठा। आराम से देखिया। इहाँ बाहर में बैठावत है तू? तब कहाँ बैठा? बाहर भाई, ये केहू आवत ना है जल्दी। हाँ। और सब कहाँ हैं? और सब के बा, बिटवा बा एगो, अम्मा है, और केहू तो नाहीं बा। हाँ, और घरे ठीक लागत बा हमार? अब इतना अच्छा लागत, अब देखा। हाँ, नई नई हौ ना, घुल मिल जेबू तो सब ठीक लागे। पापा। हाँ बिटवा, बोला। ई के है हो? ई हमर बिटवा, बताए ना रही तोसे। अच्छा। और बिटवा हमें। ई के है भाई? बिटवा, ई तुहार नौकी मम्मी है ना? दादी तो कह रही मम्मी गई ननिहारे। अरे यो मम्मी है बिटवा। नहीं, हमको कोई मम्मी चाहिए। मम्मी, मम्मी आई, तुहार मम्मी आई ना? दादी तो कह रही मम्मी गई ननिहारे। अरे बिटवा, ऊ मम्मी गई कौन काम से नहीं, अपने मतलब नैहरे, त जब तक ना आई है, ये तुहार मम्मी है। अब से ये तुहार मम्मी है। हमको कोई मम्मी चाहिए। का बिटवा, तनी सुनो, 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 सुनो पहले। तू जा, हम इन्हें अपने समझाइ देत है, लड़कियां हैं ना, तो लड़कियां जिद करबे करेंगे। यहाँ मम्मी पास बैठा। हाँ। तू जा, एक गिलास पानी ले आवा, हाँ? हम जाके पानी ले आवा। का हो? कहाँ गई तोहार मम्मी? गई ननिहारे। जब तोहार पापा कहत हन कि हमें मम्मी एक्सेप्ट करत, काहे तू मना कर रहा है? मना ना करी। तब हमहू मम्मी है। हमको उहे मम्मी चाहिए। बार बार उहे का मम्मी, उहे मम्मी चाहिए, हम मम्मी नहीं है? नहीं। इधर देखो पहले, हमें मम्मी बोला, ठीक है? और हम घरे में तोहार मम्मी है, ठीक है? और जौन मम्मी मम्मी बार बार रटता है ना, उ नाहीं लौटे वाली बा। हमें मम्मी बोले क होइ बोला, और नहीं तो ना तू हमरे लगे से निकल। भाई, भाग। हाँ, नदी पापा से बताऊ। जा, जा, बताई दे अपने पापा से। और पापा के लगे मुँह खोला ना, तो आउ तोहार दतवई तोड़ब हम। अब मैं जनता नाहीं, तोहार माई नाहीं है हम। तो खाली माई बन के आई है, तोहर से का हम बताउब ना, ना हम धूर चटवा देत, कहत का रहा। चला, इतना प्यासी है, पानी पियाई दी। पापा। हाँ बिटवा, बोला। मम्मी हमको धकेल के मारिन है। मारिन है? कुछ कहा अब का उन्हें? नहीं, हमको वो मम्मी चाहिए, धकेलिन है। अच्छा रुका, हम उनसे बात करत हैं। चला, चला बिटवा। ए, हम का सुनत ही हो? हाँ। बिटवा के मारे हो तू? का कह दी है तू? हम काहे बिटवा मारा? कहत रहेन कि मम्मी मारे हैं। कहो, हम मारे हैं तोहे, हाँ? हाँ, मुँह दबा के धकेलू है। झूठ काहे बोलत है? लड़कियां हम जानते हैं ना, अरे, फेंकत है। जा, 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 जा खेला। जा बेटा, तू खेला, हम तोहर मम्मी से थोड़ा बात कर ली। चाहे ला, पनिया उनिया पी ला। बड़ा देर बाद लेके लौटा यार पनिया। का करे के बा, उतना दूरे नल बा ना। नल थोड़ा आराम से पिया। पिए तही, रच के पानी लेके आई है, रच के पानी में हमार थोड़ी पियास जाता है। और कहाँ गन बूढ़ा तोरे? वो तो देहिए लगत, देखे में लगत बा एक बाल्टी पानी लगी। अम्मा वही बगिया में बैठे हैं। अच्छा। हाँ। हम का सोचे थे थोड़ा हम आराम कर दे, पूरा थक चुकी है यार एकदम। अच्छा, थक गया हो? ठीक बा, तू आराम करा, हम जाते थोड़ा काम वाम कई के निपटा के आवत है। ठीक, ठीक। ठीक बा? ठीक है। हाँ, ठीक बा, सुता, आराम करा। आहे ना बड़ा, एक तो पिद्दी बरे कहन बड़ा बात बोलत है ना, अब पड़े हमरे हाथे तने से बताई हम। बतावा, ऐसे एक दिन उनहु के उतारे रहे गाड़ी से, जलदाड़ी चढ़ाए रहे। आज एक नई पतोह घर में कदम फेर रखे बा। पता न हमरे घर में शुभ शुभ होए का शुभ ही होए। टेंशन त नान भरे के हमरे नाती के बा। अगर आपन समझिन त कुल ठीक बा, अगर ओकरे संगे आजकल जमाना में जौन मेहरारू सौतेला व्यवहार करत हइन, अगर उ सूरत आपन उ शकल देखाए दीन त हमार नात कौनो ओरी के न होए। दादी। हाँ। दादी। हाँ बेटवा। खातिर मम्मी कहीं नहीं है रे। ओ भैया ना। पापा दूसर मम्मी लेके आना। बताए ना बेटवा, तार नानी बीमार रहिन ना, उ तोहरे मौसी के लेके आइन। उ पापा झूठ बोलथन मम्मी है। चला मम्मी है कहा बेटवा, माई मौसी बराबर होत है। मुँह दाब के धकेलत हैं। केका ढकेलिन बेटवा? हमका। अरे जवन आई हैं? हाँ। हे भगवान, जौन चीज डरत रहे, उहे चीज हमरे नाती के संगे बा। बेटवा, तू जा, बताई जा। दादी, तू झूठ बोलतू ना, तोरा लगे जा, ना मम्मी लगे जा। कहाँ जाबा ए भैया, सुना, ए लल्ला। अरे मोरी माई, नतियो हमरे हाथ से निकल गवा। देखी कहाँ गा भैया हमार।